हरवा तो चोराइ लिया गवा गा, बहुत जुगाड़ से चोरायू अपने पतोहिया की ताई नौलखा हार। अरे माई, हरवा तो चोराइ लिया गवा गा, हमरे लेकिन बहुत डर लागत बाटे। कहूँ जाए थनवा में रिपोर्ट उपोर्ट लिखाए आए तो अपने सबन का जेल जाए पड़े। बक, हम इतना सफाई से चोराए है ना, ऊ का, ओके महतरियो न जाए पाए, हम अपने पतोहिया के नौलखा हार चोराए है। अरे, ई बतिया अपने तीनों जनी तो जाना जात है, और केहू तो जानत ना कि हार चोराए है। अरे जिज्जी, लेकिन तू ई नाय जानत हियो कि कानून का हाथ बहुत लंबा होत है, बहुत लंबा। कैसो न कैसो ढूंढ निकलिहे तो जान लिया जेल में चक्की पीसे के पड़े। अरे लेकिन जब अपने तीनों जनी जाना जात है, जब अपने तीनों जनी के बिचवा में बतिया रहे, तो कानून के हाथ कितनो लंबा होत है, जान न पइहे। ई बात अपने तीनों जनी के बीच में रहे के चाही और कहूँ जाए के नाय चाही। अरे अब बड़की जिज्जी, अगर तहार पतोहिया रिपोर्टिया लिखाई दे तो, अगर रिपोर्टिया लिखाई दी तो पुलिसिया आई जाए, छानबीन करे, पकड़ी जावा जाए, तब तो जान लिया फिर जेल तो होबइ करे मोर जिज्जी। अरे अब बहिनी दखिनहा, चिंता न करा तोहरे दुइनो जनी, हमरे ऊपर भरोसा रखा, भरोसा, कुछ न होए तोहरे सबका, बस केहू से सांस न लिही। अरे ददई रे ददई, कौनो चोराई लीस हमार नौलखा हरवा। हाय दादा रे दादा हो, घर में बंद कई कई सोवत रहन है, कौनो चोराई लइगा हमार नौलखा हरवा। दादा रे दादा, अरे राम, हम नाही जानत रहन है, इतना चोर है घरन मा। अरे राम। अरे चिंता न करो हो पतोह रानी, केहू लइके गवा होए तो लाइके दे दे, घरहिन में होए कहूँ। अरे अम्मा, लइगा गयो चोराई के हमार नौलखा हरवा, हमरे अम्मा देहे रहिनी हमका, हम ना जानत रहन इतना चोर है तोरे घर में। अरे तो रिपोर्टवा ना लिखाई पतोह रानी, जाए के रिपोर्टवा लिखाए आवे के रहा। अरे अम्मा, रिपोर्टवा लिखाई के आवत हन हम, पुलिस वही कहिन चला पिछवा हम आइत हन रिपोर्टवा लिखी के। हम तो ना जानत रहन ऐसन होए हमरे सथवा। अरे अब बड़की जिज्जी, जौने बाती के डर रहा उहै भवा। अब तो रिपोर्टवा लिखाई देहे हैं, अगर पुलिसवा आई जाए तो अब पकड़ी जावा जाए अपने सबन बड़की जिज्जी। अरे हे पतोह रानी, मिली जाए, मिली जाए। अब अइहें पुलिसवे ढूंढ के दे दइहें कहूँ से, चाहे जहाँ से। जे लइके गा होई चोराई पकड़ा जाए, दिक्कत ना करा। अरे भाभी, कहाँ रखे रही हो नौलखा हरवा? बतावा, हमरो सब सोचत रहन कि चली रिपोर्टवा लिखाई दी। अरे वही घरा मा आलमरिया में अपने ताला मार के रखे रहन हैं, हम ना जानत रहन ऐसन चोर लगिहैं हमरे कमरवा में है। हमरे पापा का बहुत प्यार से देहे रहे, हमरे सदिया में है नौलखा हरवा। अरे पतोह रानी, चला बाबा से पुछाए आई, अब बाबा बताए दइहें कौनी वारी बाटे, के लेहे बाटे। बहुत जाना माना बाबा है, बहुत परिचित बाबा है। अरे अम्मा, हम ना जाबे बाबा के लगे, हम सुबेरवा रिपोर्टवा लिखाई के थनवा में आई बाटी, हम कहूँ न जाबे। साहेब कहिन चला अब्बे आइत ही हम 1 घंटा में। ये बताओ, यहाँ ललका कौन है? ललका बताओ, ललका कौन है यहाँ? ओए बहन जी, बहन जी, यहाँ ललका किसका नाम है? वो सुबह रिपोर्ट लिखाई थी थाने में, हम उस थाने की इंचार्ज हूँ, और उसमें ये भी लिखा गया था कि उसका नौलखा हार चोरी हो गया है। हम उसी के खोज के लिए यहाँ आई हूँ। बताइए, ललका किसका नाम है? अरे मैडम, हमरे नौवा बा ललका, हमरे नौलखा हरवा चोरी भई बा मैडम, हमही रिपोर्टिया लइके रहन लिखावे सुबेरवा। क्या तुम्हें किसी के ऊपर शक है तो बताइए हमें। अरे नाही मैडम, हमें केहू के ऊपर शक नाही ना, पता ना के हमार रतिया का चोराई के लइके गवा है। आप जल्दी से जांच पड़ताल करो। मैं यहाँ आई हूँ, जो भी आपका हार चोरी किया है वो पकड़े जाने पर उसे कड़ी से कड़ी सजा मिलेगी। आप चिंता ना करो, हम उसी के जांच पड़ताल के लिए यहाँ आई हूँ। अरे जिज्जी, हमरे बहुत डर लागत बा, पुलिस हो आई गई है। भाग चला जिज्जी, भाग चला, बहुत डर लागत बा, हथवा गोड़वा कांपत बा जिज्जी। ए, तैं सही कहत है रे दखिनाही, पुलिस हो आई है, अगर पकड़ ही ले तो वही जेलिया म कूट ही डारे हमका। ई भतार काटी के रिपोर्टियो लिखाए आई सुबेरवा, हमका नाय बताइस एक्को दाएं। और अपने सब यहाँ खुशी मनावा जात रहा चोरी कइके। अरे बहिनी दहिजरा, तू सही कहा, तू भाग चला जाए। अरे हे माई, हे माई, पुलिसवा अगर जान गया तो कहूँ, अगर कहे अपने तीनों जनी चुराए है हरवा, तो का होए? हमरे बहुत डर लागत बा माई, बहुत डर लागत। ओए, ओए तीनों लोग, तुम तीनों लोग आपस में क्या बात कर रही हो? बताओ, क्या वार्तालाप कर रही हो तुम तीनों लोग फुसुर फुसुर वहाँ पे? अरे हे बड़की जिज्जी, वह देखा पुलिसिया कैसन बोलत बाटे, ओका शक होत बा अपने तीनों जनी पे। हे बहन जी, तुम ये तीनों लोग को जानती हो? बताओ। हाँ मैडम, जानती हूँ। एक हमारी बूढ़ा है, एक हमारी ननद है, एक हमारी जेठान है। तो ये बताओ, तुम्हारी बूढ़ा तुमसे कैसे सुलूक करती हैं? अरे का बताई मैडम, हमरे बूढ़ा हम्मे देख के बहुत जरत ही, बहुत गरियावत ही। हम्मे लागत बा इनके बूढ़े चुराए हुई हैं। ए मैडम, ए मैडम, ए बीच वाली, इधर आओ, इधर आओ तुम। तुमसे कुछ पूछताछ करनी है, इधर आओ। ए देखा बड़की जिज्जी, वा तुहिन का बुलावत बे पुलिसइया। हमरे तो बड़ी डर लागत बा, तुहिन का बुलावत बे। जा, अब तोहरे ऊपर शक करत ही बाटे। अब तू पकड़ी जाबू, जेल जाबू, बहुत मारी जाबू। या तो जाए के सही सही बताइ दिया कि हमहिन चोराए रहे हैं। ते सही कहा थई रे दखिनाही, जाई नहीं तो हमका जेल होई जाए। अरे साहब, अरे मैडम जी, हम जेल ना जाबे, हमहिन चोराए हैं हरवा। मैडम जी, छोड़ दिया जाए हमका, हमहिन चोराए हैं। अरे वो तो तुमको अपनी माँ मानती थी, लेकिन तुम्ही ने उसका हार चोरी कर लिया। ये तो सही हो गया कि उसने रिपोर्ट लिखवा दी, नहीं तुम उसका हार देती नहीं। अरे मैडम जी, हमका छोड़ दिया जाए, हम चोरी ना करब अब से कब्बो न चोरी कर। अरे अम्मा, तुहिन चोराए रही हमार हरवा। अरे अम्मा, तुमका पहिले बतावे के रहा, हमहिन चोराए है। अब तो तुमका जेलवा जाइन का परे, हम रिपोर्टवा लिखाई दे है। अरे अम्मा। अरे नाही पतोहिया, बचाइ ले हमका, बचाइ ले, हम तोर नौ लखा हरवा दे देबे, बचाइ ले, हम तोरे गोड़े गिरत हई, नहीं तो हमका लइ जइहैं पुलिसवा, बहुत कुटिहैं जनी अम्मा, बचाइ ले, तोहर हरवा दे देबे, एक ठी और दे देबे तुमका, बचाइ ले बहिनी। मैडम जी, छोड़ दिया जाए इनका, अब ये हमार हार वापस कर रही हैं, इनका अपने गलती के एहसास होई गवा, छोड़ दिया जाए मैडम जी। ठीक है बहन जी, यदि आप कह रही हैं तो हम इन्हें छोड़ दे रहे हैं, लेकिन आइंदा अगर ये चोरी करेंगी तो इन्हें जो है जेल में कड़ी से कड़ी सजा मिलेगी। अरे कबो न चोरी करबे हम मैडम जी। अरे पतोह रानी, बहुत बढ़िया करी जौन हमका बचाइ लिही तू, तोहर बहुत बहुत धन्यवाद पतोह रानी। आज से तुमका कौनो दुख न देबे पतोह रानी, हम ना जानत रहन है, बस दूसर के होत तो हमें जेलवा दिया दिया। बहुत बहुत धन्यवाद तोहार पतोह रानी। अरे उठो अम्मा उठो। हाँ पतोह रानी, लिया तू आपन हरवा ले लिया। अब ऐसन गलती ना करब। ठीक बा अम्मा, अब ऐसन गलती ना करियो कबो, नाहीं तुमका जेल जाए पड़े। देखो, सबकी पतोह जो हैं, खराब नहीं होती हैं। अगर आज इन्होंने नहीं चाहा होता तो इनकी जो बूढ़ा हैं, ये आज जेल में चक्की पीस रही होती। ये तो इनका लाख लाख धन्यवाद है जो इन्होंने इन्हें बचा लिया है। तो इसलिए हम बता रही हूँ तुम सबको कि अपने पतोह रानी को कोई दुख नहीं देना चाहिए। माताओं से निवेदन है।